बड़काई जिज्जी, नहीं सेराई जाई चहवा। अरे पीत है छोटकी, हमका थोरी सेरानिन चाह नीकी लागत है, जरते बरत हमार जीभ ही जरी जात है जैसी। अरे बड़काई जिज्जी तुमहू। अरे बहिनी, केउ है घर मा? सब केउ है भाई को आए, अंदर भीतरे चली आओ। अरे पतरका बहिनी, तुम कही आई गई दिल्ली से? अरे बड़कई जिज्जी, अरे 4-5 रोज होई गई, हम कहन अब की अपन करवा चौथ दियाली, अब की अपने गाँव मनउबै जाए। 4-5 साल होई गई दिल्ली में मनाइत, हम कहन अब की पूरे परिवार के साथे मनउबै। आओ, आओ, पतरका बहिनी, आओ, आओ, चाह पिया, पकौड़ी खाओ, देखो, पकौड़ी बनी रखी है। खाने वाले पे लिखा है दाने दाने का नाम। हाँ? अच्छा मजाक कर लिए तू मंझिलई। अरे मंझिलई, बित नहीं कहावत है, कहावत है दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। तुम तो उल्टा कहि दियो रहा है। कहाँ ई झोरा वारा लइके कहाँ गई रहा है? कहूँ गई रहा है का मार्केट? अरे हाँ, ई झोरा मइहाँ थोड़ा गए नहा बिसाती खिया, जौन है सामान वामान लिए, करवा चौथ है ना। अच्छा लियो, हाँ लियो, चाय ले लियो, पकौड़ी ले लियो, लियो खाओ। अब चाह पियन नहीं रहा है, बस जौन है बस बैठन रहा लइके सब जनी, लियो पकौड़ी खाओ। अरे नाही, नाश्ता पानी सब करके आयन है। अरे खाई लियो पतरका बहिनी, खाई लियो, खाई लियो बहिनी, खाई लियो। घर मा मेहमान आवत, कऊ आवत तो खाए के चाहिए। अच्छा, ई तो बताउबै नहीं भाई, करवा चौथ का सामान लावे गए रहे मार्केट से, का लइके आयु? अरे यह झोरा में कुछ ना है, वह फीस पैक आए लइके आयन। फीस पैक मने समझे नहीं बहिनी। अरे मने जौन फेशियल करवावा जात चेहरे पइहाँ, मने हम तो ब्यूटी पार्लर मइहाँ करवाइत नहीं ना। अब दिल्ली में रहित रहेन तो हमार बिटिया जौन है फीस पैक मुँहे मइहाँ लगाई द्यात रहे, तो वैसे थोड़ा चेहरवा चमक जात रहा, तो अपन जौन है कि बिटिया के पापा थोड़ा मोहाए लागत रहे। वारी पतरका बहिनी, ये कौन है फीस पैक लगाए से बिटिया का पापा मोहाए लागत है? हमहू पंचन का तई बताई दिए, हमहू पंचे लगाए लई त। पिंकी के बप्पा होरी बम्बई से आवत है बहिनी, हाँ, वहू पंचे बहिनी मोहाए लगी हैं। हाँ बहिनी, तई हमहू के बताई दिए, झिनका के बप्पा मोहाए लागी, तई अउ थोड़ा फेशियल वेशियल लगाए के जौन है चमक जाई हमहू पंचे। कौने दाम मा लाई बताई दिए, हमहू पंचे लाई आई। अरे दाम मा का, पतरका बहिनी तो फिर चली जइहैं बजारे, इनके पास कौन हरहा चौवा भैंसी, टेम है, टेम है। हमें पंचन के पास टेम नहीं ना, यही लगे रुपया दिए पतरका बहिनी से खरीद लिया, पतरका बहिनी फिर लइहैं मार्केट जाए के। अच्छा चलो ठीक है, लाओ पैसा दे दिया, यही दाम है के लाओ, जौन है कि अपन जौन है ले लियो, लगाई लियो तुमहू पंचे, हमका कौन हुआ, हम फिर ले अउबे। अब चूड़ी उड़ी वैसे रह गई हैं, जब चूड़ी खरीदे जाबे अबे संझा ले तो लाओ हम ले अउबे दूसर, लियो ले लियो। लियो यहाँ आए बहिनी फीस पैक है, यही तना जैसे मुँह करिया करिया करिया, यही तना जौन है लिया पा लगाई लिहा अपन जौन है चिक्कन चिक्कन व्हाइट व्हाइट मुँह होई जाई। अच्छा ठीक है बहिनी, बड़काई जिज्जी पैसा दिया हो कि काल ही वाल दे दीन जाई इनका? बच्ची अबे तो है नहीं, काल तक का भेजवाई दे तुम्हारे घरे पैसा तो। अरे कौनो बात नहीं बड़काई जिज्जी, चलिए चलिए, वैसे हमारे पास पैसा कमी थोड़ा है, दिल्ली से आए ना, बहुत पैसा हमारे लगे, बहुत रुपया है। चलो बहिनी, फिर तो कौनो दिक्कत है नहीं, काल भेजवाई दिया भाई। चलो बड़काई जिज्जी, फिर चले दियो, हम जाते ही लागे मार्केट अपने खातिर दूसर ले आई जाए। चलो बहिनी पतरका, बहुत बहुत धन्यवाद बहिनी। चलो बहिनी, टेंशन ना लिहा पैसा का, पैसा पठाई दिया बे काल ही। अरे बड़काई जिज्जी, तुमहू जस बात करतू है, अपन हुआ घरहिन का त बात आए कौन हुआ। हाँ, ना लिया है त बहिनो काम चल जाए के पतरका बहिनी। हाँ? चलो अच्छा, चली था फिर करवा चौथ के दिन बढ़िया मिला जाई सब जनी तैयार होई के। हे बड़काई जिज्जी, लगाए के देखा जाए का? हाँ, हाँ, लगाई लियो, अब कै रोज बचबे वहीं, चलो लगावा जाए, चाह पकौड़ी खाए पी के लगावा जाए। चल बे छोटकी, ला, सब जने लगाई लीन जाए, लीप पोत लीन जाए, जौने मुँह चमकी जाए, जौने सब जनन के मनसेधू वही दिन तक का खूब मुहाए। हाँ बड़काई जिज्जी, सही कहा तू, अबे कऊ हइयो नहीं घरन मइहाँ। लाओ, चाह पकौड़ी खाइन लीन गा, पेट डमो डम। हलियो बड़काई जिज्जी, तुम्हरे लगाई दिन, मंझिलाई जिज्जी के लाओ लगाई दई। हलियो मंझिलाई जिज्जी, तुम्हरे लगाई दिन, अब हमहू लगाए के बैठी जाई। लगाई ली है वा छोटकी? हाँ, हाँ, बड़काई जिज्जी, हमहू लगाई ली ना। अब यही में लिखा रहा पर पर्चवा मइहाँ कि जौन है, 1 घंटा, मने 60 मिनट लिखा रहा, तो 1 घंटा बा बैठक लगाए के। ए बड़कई जिज्जी, तौधी गनावा ना गाई दियो एक ठई, तौधी टाइम पास होइ जाए, 1 घंटा का करा जाई बैठ के? अरे, ई तीनों के तीनों, ई भौजैया लोग, ई मुँह काहे करिया करिया बैठी, कौन गलत काम करके आई गई रे? चल, चल, जल्दी से अम्मा का बुलाए के लावा जाए। अरे बाप रे बाप, ये रे मोटकी, अरे घुघुटाही जुल्फाही, ई मुँह काहे करिया पोते करिया बैठी रे, कौन गलत काम करके आई है? अरे अम्मा, सासू अम्मा, तुम आहिउ का? अरे अम्मा, गलत काम कौनो नहीं करेन, ई तो फीस पाए का लगान है, जौन ब्यूटी पार्लर मइहाँ लगावा जात है। पतरका बहिनी आए रहे तो वहाँ दे गई अम्मा। नहीं बहिनी, या फीस पाए का का होत है? मुँहे मइहाँ मने उज्जर करत, ई तो सब करिया करिया बैठी मुँह, ई तो औ करिया कर लीन जानी बूझ के। अरे, अरे, नहीं सासू अम्मा, गलत ना समझिया, करिया मुँह नहीं करेन, इससे औ गोर होइ जाई अब 1 घंटा बाद ही मुँह। ये जौन है कौनो क्रीम होत है, एका लफोदे रहो, तो 1 घंटा बाद ही जौन लफोदे ने का छोड़ाई दिया भाई, तो ऐसे मुँह चमक जाई। पतरका बहिनी बताइन है सब। हाँ रे अम्मा, हाँ सही कहत मोटकी भौजी। काहे कि हमारे ससुरिया मइहाँ हमार नंदो यह लगावत है, तब तुम्हारी गोर गोर चमका करत है। लेकिन अम्मा, ई तो बहुत महंगे फीस पैक मिलत है। अउ का करिहैं मोटकऊ, अउ का करिहैं? अउ सब जनी बस ई पैसा उड़ाए रहा, पैसा, पैसा यहाँ खजूर के पेड़ पर फरत है ना, बस टप टप चुआ करत है। चलिहैं फीस पैक लगावे, गोरहट्टा होइहैं, गोरहट्टा, कल्लुआ होरी, घुघुटाही होरी, गंवार गंवार बनिहैं, घुघुटाहो होरी अंग्रेज बने चली गोरी होई के। बस सासू अम्मा, बस करो। हर समय वह पैसा, वह पैसा, वह पैसा, पैसा के अलावा कुछ नहीं। हमारे पंचन के नहीं शौक लागत का कौनो चीज के? हमारे पंचन के मनसवा कमाए कमाए बम्बई से भेजत है, पठावत ही। बैंक अकाउंट मइहाँ गप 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 धर लिया तू खाली तहाई तहाई नोट है। हम पंचन के कौनो शौक नहीं पूरा करतू है। फीस पैक लगा लीन तो जरी बुतानी सब जनी जरी। हाँ? आ तुम चंपा चमेली बच्ची होरी, आगी लगावन तो ज्यादा आगे रहतू। करवा चौथ के एक दिन पहिले निकल लिहा अपने ससुरिया। काहे कि करवा चौथ तुमका अपने ससुरिया में पूंजे का चाही। सुबेरे से निकल लिहो, नहीं बतउबा अच्छे से। आई हियाँ, आई दशहरा का मेला देखा, अब्बे तक का परी बहाना लिहे। यहाँ आई हमें पंचन के शौक सिंगार में यहाँ कबाब में हड्डी बने, हड्डी। और सासू अम्मा तुम समझ लिया, कौनो शौक सिंगार हम पंचे करा करी, टोका टाकी ना लगावा करो। हमका पंचन का निकी बीच से करे दीन करो, अपने अपने मनसेधू मनसवन के लिए करीत है। सासू अम्मा, तुमका तो खुश हुआ का चाहिए कि चला हमारी बहुरिया बढ़िया बढ़िया मेकअप करती, बढ़िया बढ़िया अच्छे से हमरे लड़िकन का यहाँ रखती हैं, प्यार दुलार करती हैं। और देख का जरती, हाय पैसा, हाय पैसा, हाय पैसा, पैसा खइहैं जैसे कौनो शौक सिंगार ना पूरा हुए तो। अरे करवा चौथ है, फीस पैक लगाई ली ना, यहाँ तो मेहरिया ब्यूटी पार्लर में यहाँ 2-2, 3-3 हजार उड़ाए होती, कबो भौएं सेट करावे जाती, कबो बाल सेट करावे जाती, कबो मुंह सेट करावे जाती, कबो वैक्सिंग करवावे जाती है। हम पंचे खाली यहाँ फीस पैक लगाई ली ना, तो एमा तुमका अगर आंसू है। हाँ? अरे बहिनी, बेकार है कहि दीना, जतना तो कहा नहीं वैसे ज्यादा तो हम उल्टे सुनी गए ना। चल यहाँ से भागी बहिनी। हाँ?